खाते पीते ना सरऊ घरे दुबरान जात है, आए? धाने के लगवही में तोहार सुन खियाल नाई कइ पावत है हम, आए? का भइया? अरे का भौजी? कौनी बेला से तोहें हेरत हेरत हम यहाँ आए, बता, तू मिलत है बकरी के लगे। अरे भौजी, इन्हनो आजकल दुबराई गए हैं, जब से हम धाने के लगवही में फंसा है ना। अच्छा, अच्छा। हाँ। कहत रहे भइया, हमरे धान उहे लगावे के रहा है। अच्छा, अच्छा, लग जाए भौजी, कितना बा? हे भइया, 1 बीघा बा। अच्छा, अच्छा, कई मनई चाहे? चार पाँच मनई दे द्या। अच्छा, अच्छा, का देबू भौजी? ये भइया देखा, झूरे झार हम तुहें 300 रुपया देब। हे देखा भौजी, 300 वाला जमाना गए। अच्छा। ठीक बा, हम सब मजदूर हई, हमरो सबन के कौनो इज्जत बा, मान सम्मान बा। ठीक है। हया फलाने राम बली के लगाए रहे, 350 रुपया दे रहेन, सुबेरे नाश्ता दे रहेन। समझ गया। भुजिया, चावल, मंचूरियन, और दोपहरे खाना दे रहेन, दाल, चावल, रोटी, सब्जी, पनीर, अबे साले। और साथ में चटनी, अचार, सिरका और गुड़ और तीन ठे गुलाब जामुन। संझा के 3 बजे नाश्ता में दे रहिन समोसा, चटनी, पकौड़ा, चाय और एक ही ई। तब बतावा। हे भइया, ई वाला तू रख लिहा, तोहरे सथवा हमहू चलब। अरे भौजी, ई कवन बात होइ गए? हाँ, तोहार लगावे बा, तू लगवावा। बात तो सही है। अरे भइया, हमार भाड़ में चल जाए ऊपर पर, हम तोहरे साथे चलब लगवउनी में। अरे भौजी, ई मजाक जिन करा, समझू। अरे नाई भइया, रोपनी भर हमें लियाए रहा अपने साथे। अरे हटा, हटा। अरे तुहें हेई वाला दे देबे ना, हमें लियाए चला भइया, हमहू चलब तोहरे साथे। अरे ई कवन बात बा, तू लगवावे आए हो, लगावे आए हो? हाँ, तो अपने घरे से खिएबे पिएबे का हमें? अरे बड़ी उठा, हऊ छोड़ा, हे छोड़ा। भइया, हमहू चलब, हमहू छोड़ा। चलब। अरे हमहू रोपनी भर चलब, हमहू के लियाए चलब। छोड़, छोड़, छोड़। अरे भइया, लियाए चलता ने। बाप रे, जैसे लगत रहा कि अपने घरे से हमका दे दिए।